चली, ई गोबर उठा उठा हमार जिंदगी बेकार होइ चुकी बाटे। जब से यहाँ घरे में आई है, जब से जान ला कि भैंसिन के पाड़वन के गोबर उठा उठा ना, हमार एकदम पूरा जिंदगी बेकार होइ चुकी बाटे। देखत है, इतना बढ़िया अपने नैहरे में रहन, चिक्कन चिक्कन हाथ रहे, आ ये अंदर जब से शादी बियाह होइ गया बा, आ पूरा हमार ये देखत है, सोचित है मेहंदी लगाई ले, मेहंदी लगाई लेबे तो लागत सूंघे लावा ना रह जाए, एकदम है गोबर लगावत है। अरे, नरक होई। सारी तो खाना खतम, नुकुरा के लगाऊ, एकदम बसात बा। हाँ? अरे, अरे, हमार हथवा नच्चे के नाही, सही बात है। जाना हमार जिंदगी पूरा नरक होइ गई बात है, ये भैंसी पड़वा के कारण। चलो फिर उनसे कहि देबे कि बुढ़वा के चक्कर में ना पड़ा, ई सन मार के कुल भैंसा बेच ही दा, है ना? हो रे अमवा महुआ के झूमल डलिया, तानी तक नाही बलमु हमार ओरिया। अमवा महुआ का बा हो? तू यहाँ गावत बजावत बढ़िया ये सोचे वाला रहा है। अरे तो का बा, बैठ गया। हाँ, बैठो भैया। का बा? ये कहत है, हाँ। तू यहाँ गावत बजावत है, आई भैंस के देखत तू बेच दा। का? ये का काल बा? अरे कौन काल बा, तो निपोरी है का? निपोरी नहीं लेती। देखत है ना, जब से आई बा सुबेरे से हगे, हम उठावत उठावत हमार हाथ देखत कैसन होई गवा, एकदम इतना गंधात बात है। सोचत रहन कब बियाह होए, चलब ससुरे से मेहंदी लगाए। आई जब से आई है, भैंसी के गोबर लगावत है। अरे, भैंसिए के गोबरवा काम करे, दुधवा चाप के खाओ तो पहिला यस मोटान डालू। हाँ, बतलात हइन, गोबर के गिनात हइन। हम ना मोटाब, ना हम घिउ खाब, ना दूध खाब, ना हम मोटाब, तू बस बेची दा। देखत है, इन्हें दोनों परानी का बतलानी, आज इन्हन की ना कुल बात हम सुनब। देखिए, इन्हें का बतलात ही आज, मेरे भैंसिन के बारे में इन्हें बतलान है। बूढ़ा तो हमारे निपुर चली गई ऊपर, लेकिन कुल भीड़ हमारे मुड़े पर छोड़ के चली गई। अरे तो ये तो ध्यान दे, तो बूढ़ा चली गई ऊपर, तो मेरे क्या ना तुम्हारा किया क्यों? ना जब तक जिया पे तब तक झगड़ा करत रहो, जानो। भले देखा हो झगड़ा करत रहा, लेकिन हाथे नहीं ना, करियवा लगावे के नहीं होत रहा। करियवा नहीं बूढ़ा हमार लगावत रही हमार संती। अरे तो ये नहीं रहा तो पर्दा में रखे रही। हाँ? ई कहत अब तो है। तारे मुड़े भीड़ आ गवा। कोई जरे चाहे मुड़े भीड़, ई सब हम नहीं चाहत। ई कहत है, हाँ, कहत है, वो भैंसिया कुल बेच के हमके पूरा गहना गढ़ाई दे। तो हम नैहरे जाना जाई तो हमार सखी सहेली देखे के, हाँ हो, मजे में। अरे भाई, जब तो बुढ़ऊ के है, बाबू वहाँ यहीं न चाँप दे हमा। ई कहत है, बाबू के दिन चलबई करही। हाँ, हाँ, आज मैंने पूरी मनावत है, हाँ? ये आज भाई मर जाए, जो पूरी खा ले, पनीर खा गया, भैंसिया को बेच के गहना हीरो बनवाई ले। बाबू, एक बात कही। कौन बात कहबू, हाँ? सब बात भतारे से कहत है, हाँ? अरे, तोहरा के इतना नहीं तमीज बा, हाँ? इतना नहीं तमीज बाटे कि करे तने नहीं देख सकत है, हाँ? भाई, हमार ससुरारी की निशानी है, सब तो तोर माई बेच लिस, बेच के गहना गिरो बनवा लिस। उहे एक ठो ससुरारी के हमरे निशानी बची बा, उहो तने बेचवैया लगा है, हाँ? जब तक जियब, उ निशानी हमरे आँखी के सामने रहे। अरे, तो इतना महात काहे के ससुरार के भैंसी के चक्कर में? अरे का, बाबू, अगर तुम निकल जाओ तो भैंसिया, तुम न दिया तो तुम छोड़ देगा। का रे, तने मन आँख के अब मर जाइया। हम जब भर जियब बतावत है, तब भर हमार भैंस जिए, और ओकरे बाद जब मरे के पारी आ जाए, हम अपन बेचब तो बेचब, नहीं तुहे तो बिलह के चला जा। लेकिन सोचे रहनी है, लगत तने सब हमार काम चौपट कर देबा। तने बेचवैया लगा है ना, यहाँ? का करबा बेच के, बताओ हमके। हाँ, तो जानिया, का करबा तने? हम ना, गोबर ना सैंतब। गोबर गंधात है। तो करे सारे घोड़वा, तो हम मोहरा का ताकत है, तै नहीं गोबर उठाई सकते? मतलब हम ही रखा ये गोबर उठावे के? अरे जो गली गली घूमत है, ओके उठाई देबा गोबरवा तो सही हो जाए। अरे नहीं क्या जाने। दूध खाए को बटुआ सार खाली पड़ जाए। देखिए बाबू, गोबर भले न उठाओ, लेकिन